आवेला याद सावन के महीनवा, आवेला याद सावन के महीनवा, झूलत रहे झूला रे मोर बलमुआ, झूलत रहे झूला रे मोर बलमुआ। नैहरे में रहली बड़ा रे सुख कैली, खेलत रहे गोटी रे मोर बलमुआ, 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 खेलत रहे, खेलत रहे गोटी रे मोर बलमुआ, खेलत रहे गोटी रे मोर बलमुआ। जानत ही बहिनी, जब जब सावन आवत है, नैहरे की याद सतावे लागत है। काहे कि बचपन में सब सहेली लोग जाए के गुड़िया सेरवावत रहे, झलुआ झूलत रहे है, कजरी गावत रहे है। अब सब बियाह शादी के कहाँ कहाँ अपने ससुरे चली गईन, केहू नाहीं जानत एक दूसर के कहाँ रहत हैं। जेतना हमार सखी सहेली रहन, कुल छूट गईन, खाली बस नैहर के यादे भर रहत है। एक सहेली अबहिनो बाटिन जौन अपने नैहरे आवा जावा करत हिन, काहे कि हमरे घर के बगलिए रहत हिन। उनके सास पठवत हिन कि जाओ अपने नैहरे हो आओ। हमार सास हमें पठइबे नाहीं करती नैहरे, तो कैसे जाई? अबहिन कल्हिए हमार माई फोनवा कइके हमसे कहिस, "बिट्टी, तोर सखी आवे नैहरे, का तहूँ अइबे अपने नैहरवा? तेही लागे अउते दुनो जनी से भेंट होइ जाते।" अब कैसे अपने माई से कही कि हमार सास हमें नैहरवा पठइबे नाहीं करतीन, तो कैसे आइब? तनी एक बार माई के फोनवा लगाए पूछी कि हमार सहेलिया बहिनो नैहरवा में बा कि चली गई अपने ससुरारी। हेलो, के माई? गोड़ लागत हई। हाँ, खुश रहो हमार बिट्टी, खुश रहो। माई रे, कहत हई हमार सहेलिया बाय कि चली गई अपने ससुरारी? नाहीं बिट्टी, अबहिन गए नाय बा, कब तक रही पता नाय बा। हम तो तोसे कहे रहे कि यही लागे तहूँ अपने नैहरवा चली आओ, तो दुनो जनी से भेंट घाट होइ जाई। कैसे नैहरवा आई? ऐसन जगह ते हमार बियहवे कराए दिए कि सास हमार कंटाइन मिली हिन, तो कैसे आई हम? सास कहीं आवे जाए देत हिन हमें? देखते ना रक्षाबंधनवा में हमें नैहरवा जाए देत हिन हमार सास, उल्टे भैया के हमरे ससुरारी आवे के पड़त है राखी बंधवावे। एक बार गवहिया से कहि के देख, के जाने गवहिये तोका लइके चला आवे। अब्बे लौटे त हईन, वहीं बैठ के अगोरा किहू। तोहार जौन गवहिया हईन ना माई, ओहू अपने माइये के बतिया मानत हिन, हमार बतिया मनबे नहीं करतीन। ई घर में न माई बूढ़ा के राज चलत है, काहे कि घर के मलकिन बूढ़ा हईन। अब्बे जाए के तोरे गवहिया से कहित है, सीधे इहे कहिए, माई से जाके पूछ ले, अगर माई जाए दे तो चली जाए। और उनके माई जौन हईन, अब्बे हमें जाई तो देत हईन। बस खाली बैठ के सबके जिंदगी बनाए बनाए खियावा करी और सबके बैठ के खावा करी, तब तो बहुत अच्छा है। कहीं आवे जाए जइया हम नाम ना ले कि हमहू कहीं आवे जाए के बा। और खाली हमरे ही संगा ऐसा ना करत जातिन, बेचारी हमरे जेठनियो की यह हाल बा, उन्हों के संगा ऐसे ही करत हिन जैसे हमरे संगा करत हिन, वो कहीं ना आए जाए पौतिन। तब ठीक बा बिट्टी, वहीं रहो। जब तोर सास ना आवे जाए देतिन तो झगड़ा तुमसे ना करे जाए, काहे कि हम ना चाहित कि हमार बिटिया सास से झगड़ा कइ के नैहरे आवे। मोबाइलिया से तोर हाल चाल मिली जात है, रहे दे आवे के। तब ठीक बा माई, फोनवा रखत है, देखत है कौनो उपाय लगा के नैहरवा आवे के कोशिश करी। केसे बतियात रहे छोटकी? अपने माई से बतियात रहे जिज्जी। जानत ही हमार बचपन के एक ठो सहेली बा, अपने नैहरवा आए बा, हमरे घरा के बगलिए रहत है। तो उहे हमार माई हमसे कहत रही कि बिट्टी, तोर सहेली आए बा, का तहूँ नैहरवा अइबे, तो दुनो जनी से भेंट घाट होइ जात है। ए जिज्जी, हमरो नैहरवा जाए के बहुत मन करत बा, तू ही बताओ कैसे जाई? ए का पगलाए गए है छोटकी, नैहरे जइबे? अरे नमो न लिहे, रक्षाबंधन में त कहियो नैहरे जाई नहीं मिलते, उल्टे भाई आके हमरे लोग से राखी बंधवावत हिन, और तू कहत है जात है सखी सहेली से भेंट करे। तब तू ही बताओ जिज्जी, कैसे जाई अपने नैहरवा अपने सहेली से भेंट करे? अरे वो हमरे बचपन के सहेली हिन, एक साथे खेले कूदे है, एक साथे पढ़े लिखे है, और सहेली हमरे हैं। ओ लोग के बियाह कहाँ भय बा, कब नैहरे आवत हिन, हमें कुछ पता ना। ई तो हमरे घर के बगलिए रहत हिन, हमार माई फोनवा कइ देत हिन कि बहिनी तोहार सहेली आए हिन। अपने सहेली से ना जिज्जी बहुत मिले के हमार मन करत बा, तनी तू ही कौनो उपैया लगौतिउ। हम खुदे अपने नैहरवा ना जाए के पाई तो का उपाय बताई, लेकिन एक उपाय हो सकत है। जाए के तै बूढ़ा से कह दे कि हमार माई बहुत बीमार है, उठ बैठ ना पावत है, बहुत लट गए हैं, उन्हीं के हम देखे जमैया है। हो सकत है तोरे माई के बीमारी के सुन के बूढ़ा के मना पसीज जाए, कह दे चली जाए नैहरवा। ई का कहत है जिज्जी? हमार माई अबहिन भली चंगी है, तू उन्हें बीमरिया बनाए देत है। देख छोटकी, अगर तोका नैहरवा जाए के बा, तो तनी मनी तो झूठ बोलही के पड़ी, और नाही तो नैहरवा भुला जा। तनी आपन मुँहा रोवाहिन की नाई बना के जाए अम्मा के लगा, और कहि दिए हमार माई लट गए हैं, बीमार हैं, पका आम हैं, कब चुई जइहें कौनो ठीक ना आवे, तो तनी जाई देखि आई तो अच्छे रहते। ऐसे कहि के देख, अम्मा तुरंते तोका जाए दइहें। जीजी, तब इहे बतिया तुहू काहे ने अम्मा से कहि देतू? के जाने अम्मा तुहे नैहरवा जाए दें। अब्बे हमहू ऐसे अम्मा से कहिब ना, तो अम्मा तुरंते पकड़ लइहें, कहिहें दूनो मिली कौनो साठ गांठ बा, दूनो मिली के माई एक्के टाइम में बीमार पड़े के रहा है। एही से पहिले त नैहरवा हो आओ, काहे कि तोर सहेली आए बा, ओकरे बाद इहे बहाना बनाए के हमहू अपने नैहरवा जाइब। तब ठीक बा जीजी, देखो कैसन रोहाइन की नाई मुँह बनाए के अम्मा के लगे जाइत है। ई तो तू बहुत अच्छा उपाय हमें बतायू। का रे माई, का गलवा फतवा धइ के सोचा करत है? कुछ नाहीं रे बिट्टी, इहे बैठ के सोचत हई कि ई महीनवा तनी ढेर पैसा खर्चा होइ गए। लाव दे रे माई 900 रुपया। अब कौने कमवा के लइके तोका 900 रुपया देई? कॉलेजवा में रजिस्ट्रेशन चलत बा, जनते नाही? कौन स्टेशन? स्टेशन नाही रे माई, रजिस्ट्रेशन। लाव 900 रुपयवा दे, रजिस्ट्रेशन करावे के बा। बिट्टी रे, हम तो कहत हई रजिस्ट्रेशनवा करावे के रहे दे, जेतना तोका पढ़े के रहा ओतना तो हम पढ़ाई दिए, अब का करबे पढ़ के? एक काम कर, हम तोका लइके चलत हई अनहरिया किहाँ, उ तोका सिलाई कढ़ाई सिखाए देई, आगे चल के तोरे कामे आई। आय, का कहे माई, आन्हर धोन्हर हमें सिलाई कढ़ाई सिखाई? अरे, उ खुदे आँख से ना देख पावत है तो का हमें सिलाई कढ़ाई सिखाई? भक, उ आँख के आन्हर ना है, ओकर नाव है अनरी। सब ओका अनरी ना कह के अनहरी कहथिन। अरे, ओहने दुई बहिन हईन, अनरी और सुनरी। चल, ओही के लगे तोका लइके चलत हई, उ तोका सिलाई कढ़ाई सिखाए देई। नाही, नाही, हमें अनहरी और चोन्हरी से सिलाई उलाई नाही सीखे के बा। लाव, कल्ले में 900 रुपयवा निकाल, कॉलेजवा में हमें रजिस्ट्रेशन करावे के बा। सिलाई कढ़ाई नाय सिखबे बिट्टी ना, तो बिहान के तोर बियाहवो शादी नाय होई। लड़कवा वाले अइहें, पहिले पूछिहें, लड़किया सिलाई कढ़ाई कुछ जानत है कि नाही? तब का कहिबे तैं, नाही हमरे सिलाई कढ़ाई कुछ नाय आवत, खाली कलम चलावे जानित है। अरे ये छोटकी भौजी, का होइ गए तुहैं? काहे रोवत हयू? अरे का होइ गए छोटकी दुलहिन, कुछ बतइबो करबू, खाली हुँअइबू? अरे हमार अम्मा, कुछ मत पूछो हमसे। पूछिब नाय तो जानिब कैसे का होइ गए तुहैं, काहे सियरवन की नाई हुँहुआत हयू? ए छोटकी भौजी, का होइ गए तुहैं बताओ तू? अबहीं सबेरवा तक तू ठीक रह्यू, अचानके का होइ गए? अरे हमार बहिनी, कुछ मत पूछो, एतना जान लो हमरे ऊपर मुसीबत के पहाड़ टूट पड़ा। का होइ गए रे माई छोटकी भौजी के? लागत बा इनके नैहरवा में केहू कुछ होइ गए का? ए छोटकी दुलहिन, तनी यहरियन सुनो। का कहत हउ अम्मा? देखो दुलहिन, हम तोहार बतिया समझ सकत हई। अरे होनी के के टार सकत है? जउन होए के रहा उ तो होई गए, जाए वाला चला गइन, अब तो लौट के अइहें नहीं, तो रोना धोना बंद करो। अरे एक ना एक दिन सबे चला जाई, केहू यहाँ आए बा रहे खातिर? इहे बा, केहू आगे जाई, केहू पीछे जाई, जाई सबे केहू। आय, के गइन अम्मा? ओका तू जानो, तब ना रोना पिटना लगाए हउ। अरे केहू गए वए ना है अम्मा, तू कुछ ज्यादा ना न सोच लिहू। जब केहू गए ना है छोटकी भौजी, तब काहे अन्ना सोए के भिलभिलात हउ? हम तो जाने केहू चला गइन, तब ना हमार पतोहिया रोवत चिल्लात बा। नाही अम्मा, केहू गए ना है, जाए वाली हैं। जनबे करत हउ हमार माई पक्का आम होइ गइन, चाहे जब चुई जाए, बहुत बीमार हैं। अबहिनिये हमरे नैहरवा से हमरे भैया के फोन आ रहा, फोनवा में कहत रहिन, "बहिनी जल्दिए चली आओ, माई एकदम लट गइन, कब चली जाए कब नाही, कौनो ठीक नाय बा।" तनी अम्मा केहू से कह के हम्मे नैहरवा पठवाए देतू, जाई तनी माई के अपने देख ही आई। सुन के तो बहुते दुख लाग दुलहिन, के बाय घरा में, केसे पठवाई? एक काम करत हई, ई मुसीबत के घड़ी में तो जाब बहुत जरूरी बा। चलो हमही तुहें लइके नैहरवा चलत हई तोहरे। नाही अम्मा, तू का करे जइबू हमरे नैहरवा? वैसहू लड़का के माई पतोह के नैहरे नाय जातिन। कौनो नेवता खाए नाय जात हई। अब घरा में हमरे केहू नाय बा पहुँचावे वाला, और तोहरे ऊपर इतना मुसीबत पड़ा बा, तो हमही ने तुहें लइके तोहरे नैहरवा जाइब। वही बहाना हमहू तोहरे माई के तनी देख लेब कि तबीयतिया कैसन बा। माई रे, चल हमहू चलत हई। ई मुसीबत के घड़ी में हमरे लोग के साथ देब बहुत जरूरी बा। आज हम केहू के मुसीबत में साथ देब, बिहान के हमरहू लोग के कौनो मुसीबत पड़ी तो वहू लोग हमरे घरे अइहें। तै ठीके कहत है बिट्टी, जाई हम जल्दी तैयार होइ जाई, ओही लगे तोहरे भौजैया के लेके ओकरे नैहरवा चली। अम्मा हो, सब केहू हमरे नैहरवा हमरे सथवा चलबू, त इहाँ घरम के रही? ओकर चिंता तू ना करी छोटकी भौजी, बड़की भौजी हैं, सब संभाल लेइहैं। अरे मुसीबत के घड़ी में हम लोग ना कामे आइब तो कहिया कामे आइब? आओ चल रे माई, जल्दी से तैयार होइ जाई, जाहू के बाय ना। जीजी त मारिन हमें फंसाए के धई दिहिन, कौने जनम के दुश्मनाई निकारत हइन हमसे? बताओ, जीजी कहे रहिन जैसे हम कहत हई वैसे वैसे किहे। अब जीजी जैसे जैसे कहे रहिन वैसे वैसे हम किहे, त इहाँ त माई धिया सब केहू तैयार होइ गइन चले खातिर। अब बताओ, नैहर जाए के चक्कर में हम तो बहुत बुरा फंस गए। बुढ़िया जान जाई कि हम झूठ बोले ही, तो हमार कौनो गति छोड़ी? उहाँ जाए के देखिए तो हमार माई कोयर वोयर बालत बा, तब का हम कही? ई तो हम जीजी कहे के चक्कर में बहुत बुरा फंस गए। चलो बहिनी, खानवा तो कुल होइ गए, कहाँ रह गए छोटकी? का हो ए जीजी, तू तो हमें फंसाए दिहु, कौने जनम के बदला लेत है हमसे? अब का होइ गए रे छोटकी, जैसे हम कहे रहे वैसे किहे कि नहीं? अम्मा तोका नैहरवा जाए देत हईन? हाँ, जाए तो देत हईन, लेकिन माई धिया दुनो जनी चलत हईन। तब एकरे माने छोटकी, ई वाला बहाना बनाए के हमें नैहरवा जाब नाई चली। तो का तू अजमावत रहिउ का? और नाई तो का, हम तो देखे चाहत रहे कि ये बहाना बनाए के अगर तो नैहरवा जाए पइबे, तो ऐसे ही बहाना बनाए के हमहू नैहरवा चली जाइब। लेकिन नहीं, अब ई बहाना बनाइब हमार नाई चली। चाहे तू नैहरवा जाओ, चाहे भाड़ में जाओ, लेकिन अबहिन हम का करी? ई माई धिया दुनो जनी चले के तैयार होइ गहिन। जब दुनो जनी चले के तैयारे हैं, तो लइके चली जा अपने नैहरवा वही लोग के। अरे का है, उहाँ से आए के बाद ना होई सास और ननद तनी तोर झोटवे नोचिहैं, यही बहाना तो अपने सखी से मिल तो लेबे।